का माई? का? अरे हम कहत हई जाबे सूरत। सूरत जाबा? हाँ, कमाई जानत हऊ, छुट्टी होई बाटइ स्कूल के, काम धंधा बा नाहीं कौनो। केथियन के देखे गिरस्ती है? गिरस्ती का, अब गिरस्ती मान लो करवाए लूँ, पैसा सैसा भेज देबे। अरे हमरे जांगर रखा बा, अब हम चली करवाई लेबै कि हम जाबै। और सुने, ओ जइहीं। आज कह देत हई, ई कभो जिन का हो जइहैं। खाना के बनाए? कहत रहे माई जो ना खाना के बनाए? अब हाँ बूढ़ा, ऐसे ऐसे तू कह के ना रोक ले तू। चुप रहू, बताए हम जाब ना का बम्बई? नहीं, ना जाब। काहे ना जाए? कैसे बूढ़ा कहत है? का बूढ़ा? अच्छे से कहो, माई की इज्जत है कर सकते? ये तोरे तमीज बात है? का बूढ़ा ना कह जाते? कह जाते, प्रेम से कह जाते। अम्मा ना कह सकतू, अम्मा कहा गोड़ धरावा। जब है, जवान से हाया मुड़वा पर उहे बोली है ना। हम जान रहे। का ना जानता है? ई नाते तो टेंशन दूर कर, मार करे है, हमहू चलब, हमहू चलब, हमहू बढ़िया बढ़िया खाब, दूध पियब। काहे ना जाबे? जे आवे, जे न ज्ञान लिया, तो न हो लिया, ज्ञान का हम ही नहीं रह पाए, हरदम सेवा करे। क्यों न जाए? तो उन्हें तक ना रोकू है। वो सब जान के जाए। हम ही सब दिना भी रहबे क्या? हम और तो घूम टहल ले। अरे माई के सेवा के करे? वो सब अपन तो न जाबे। तो न जाबे। हम हो न जा सूरत? नाही न जाबे। ला। पैसवा कहाँ से आए तब? जो कुछ दवाई कर कुदिन बाबू जाए बदे। कहाँ से यही? वो करे कुदिन बाबू जाए बदे। बच्चे तो हम जाबे चली आओ ना, हम रुकब थोड़ो। हम खाना बना, ऐसे कर तू भाई, हम खाना बना ले अकेले। माई तू खाना बनावा। अब वही जाए का करबू? ड्यूटी करबू का घंटा वही? अरे खाना बनाओ, वो जैसे ये बनाओ, वैसे वो बनाओ। जितना दिन अपन मेहरारू लिया गया है सूरत बम्बई में, कि बटर बटर नाय बटई, कर्जे लेके जात हैं। जब अहीं भैया भाड़ा दे दिया, भाड़ा घटा रहा है, पैसा मंगबा, भाई बीमार, गोरू बीमार, लड़का बीमार, मेहरारू बीमार। ना जा भैया, तोहार पैसा बचे बा। अरे तो हम ही कहा जात है, कम आई सही से कहते। कैसे सही सही होता? मतलब अब सूरत ना जाई? नाही ना जाबा। हमार मना कहत है, तोहू लियाई चली। अरे हम न जाई न जाई, बाकी तू न जाबा ना। हमार घर गृहस्थी के देखे, सब कमाए जाए तो घर दुआर के देखे। कोई काम बेकार कर दे, वही कहे रहे जो राय दे, तू राते था, नहीं तो हम चला जाए। तो धीरे से मैं यही निकल गया होता, कहता हाँ, यहाँ हाँ, माई हम माई छोड़ के आवे, माई धीरे से निकल जाए तो छोड़ के, ऐसे कबो ना कह सकी, समझू? एकर अइसन एकर भाई भौजाई से किहे होई है। तब आज बोलते बाटी। अब वही परदेसाइन हो गई, सुने। हम ये दिहाते हैं, अरे परदेसाइन क्रिश्चियन बन जाना। जब उन्होंने आई है तब जावा करन ना। तब तो और ना कुछ मिले। काहे ना मिले, तब तो बानी दीदी करे लागू है, तब जावा करन ना, जब उन्होंने आवे तब जावा करन ना। जब आवे तब जा, नहीं जब भाई, जब क्यों रहे तो तू छोड़ माई, खाना के बने माई के? माई गोड़ के दबाए, माई मुड़ के दबाए। बने नहीं अच्छा खाना तो गोड़ माई मोड़ दर किनारे के, कम से कम एक रोटी तो मिले। माई कैसे गोड़ दबावा, माई करा मिले कबो दबावा थी न्याय गोड़ हाथ। अरे का छे है, खाली मम्मी कहा रही है, मम्मी तू कैसे हो? सास से हुआ का पता अपने मम्मी का हाल चाल लेते, हमार मम्मी जो नहीं कबो गोड़ हाथ न का तो है फायदा मिले, का सुनत। देखा था का परदेसवा से? परदेसवा ना देखा था, माई के बताओ तो समझ में। उनके बती तो विश्वास कर लिया। नहीं तोहार करी। और के? ऐसा लागत हम तोहर सब ना झूठ बोलित है। माई हमार जितना कह दे हम जानत है, वह शर्म ना लगबा ऐसी सी बात बोलत हो। माई खियाए पियाए बड़ा कहे हम जानत है ने। हमें एक दिन जाए दे परदेसो, जब फिर आओ तुम दबाओ घर। मतलब तोहार मन में परदेसाई बनाई के। वो जावे न करे, वो जावे न करे। हम जा जावे ने, अब हम ना जावे। तो गोड़वा हथवा हम क्यों करब? जा तो अपने भैया बोला के जा ना। ऐसे तोहार घर घूमे के मन होई, अपने भैया बोलाए के जा, गर्मी छुट्टी पे घूम आवा। हाँ, भैया में घुमावे दे, सब भैया घुमावत है ना। अब देखा। अरे, वो सब बातें होई थी, चली जा। अरे, तोहार भैया है बम्बई में। तो तोरे साथे चलब, वो अलग बात, उनके सब साथे चलब। मतलब, हमारे पैसे खर्च होई। तब का? कमाई बा ना, पैसे खर्च होई। ई ना कहबू माई उड़िया चला। उठ जा, यहाँ से बस कर, दिन में लेकर जा, जा। अब मेहर लागा, देखा तू। मेहर लागे? वो ना जात हो, तब ना हटा के। हाँ, तो जा, हमारे आँख में समाज दिन देखा, जा घरे में। मैं अपने आँख चश्मा लगाइए। जाओ। चश्मा लगावा था यार। कह देते माई इज्जत करा, सेवा करा करा। कुल तोहरे होते जब हम जाई ना बाबू, तब का इज्जत सेवा करब? अरे, हम मारा दू थप्पड़ वहाँ समझ आई जाए। अरे, तू जिन भाषा बोला करा। का कहा तो सेवा न करे, कोई हिम्मत बा सेवा न करे? अरे, तो मारे वाला भाषा जिन कहा, कि हम मारे वाला भाषा नाहीं कहीं चलत है। ई कबो जिन कहा। कहाँ तो मारिन दे, कहाँ कठिन गई, कहे ने। कहा नाहीं ने, मारब भल वाव नाहीं। सही कहा तो। मार देबा तू 1 घंटा में आराम, वो गा के सही हो जाए। बाकी दरअसल वो ना, जिंदगी भर माई देख, उहू बतिये सही है ने। सब यही भाई हैं, आपन पे मेहरारू लेके बम्बई, के सूरत, के दिल्ली, के भाई, अब अकेले ही बा, कहूँ जाए पावत ना बे। अच्छा, ये बतावा, अब भाई तू कमाए जात है, हाँ? हाँ। कई रूमा, कहाँ रूमा, कैसे रखे हैं? अब भाई कुछ बटबे न करा, जाब कतौ भाड़ा किराया रूम में खोली फोली हेरब। तब पाछे पाछे कहाँ लिया जाबा? यही नाते कहा थे, अबे रहा जी, काम 2 साल खेती बाड़ी बनाई। हाँ, तो जा ना, जा कमा धमा ली है, रूम ले ली है, तब लिया जाए, खुद लिया जाए। ये तो देखी बाकी बताया जी उसे। हाँ? बताया जी। चला ना बताओ, मान ले, चला जा भाई। ये परदेसी देखी ने, पहली बार जइहे न इनके जमीन रहे न कुछ रहे, जाए के बस किराए मकान लइहे और ठाठ रहिहे। अरे, वही चरकिया पे सब सोवत हैं। बोरा बिछाए सोवत हैं। हम देखे हैं इसको। मैं तो कैसे जान गए? अरे, हम देखे गए नहीं है। अच्छा। हे माई, तब का करी, ऊपर रह लिया जाए ने? अरे, लिया जावत का सड़की, हम लेके सोउबा का होगा? ना लिया जा माई, तहूँ का कहत हऊ? वहाँ सेवा करे अब। अरे, वो हमार सेवा राज करे के। बाकी लिया जो का सड़की अब सोए। हम ओके चलते समझाई दी नहीं। नहीं पता लगे तोहार सेवा न करे तब का होए? अरे, जा समझा न समझाओ, समझे मान तो है। अरे, हम समझाई तब जाबे। जा। चल थे माई, जा। समझाई दे पहले। जा, समझाई जा। तू का समझा देगा? वो तो हम खुदे समझाई दे। हाँ, बताओ, हमें बुद्धू सब बनैले थे, हम जानित नाहीं थे। जा समझाएगा, तू खुदे समझ लेगा। हाँ, अब जाए दे, अब न कुछ बोला।